चली पानी उनी भर ली तो ओकरे बाद बताई। कुछ काम है घरे, तई बढ़िया सब कुछ कइ ली। चूल्हा उल्हा पोते के है अबे, पहले एका कइ ली त बताई, भर ली त बताई। का हो, रुका। का भा भैया? के तोका इहाँ पानी भरे के कहे? के कहे का पानी भरे, का भर लेते हैं, के अरे यार, कहे? तोहार मेहरारू वो दिन लड़का उड़का हगाए रही, कथरी में ही धोवत रही, साफ ना करे, नल बर्बाद कर देता। का बात करता है भैया, एकदम सब कुछ साफ कर गए ना, जौन कुछ बचे रहन तोहका साफ कर ले रहन, आखिर भाइन तो आटा। हम साफ करी, तोहार मेहरारू गंद धोवे यार। अरे और के साफ करे? तू पहले साफ करा का। मान लो थोड़ा बहुत छोड़ दे रही हूँ, तोहका साफ कर दे रहन। ना, पानी वानी ना भरा देब भैया। ए, कौनो जबरदस्ती है का? हाँ, जबरदस्ती है। कैसे, कैसे आज पानी, मतलब बड़ा भाई आटा जबरदस्ती बड़ा भाई है तो हम साफ सुथरा करी था, तोहरो छोट भाई है तो फर्ज बनत ना साफ सफाई न ले करे क्या? बड़वार है, बड़वार हो के हम गुह मूत धोई। अब भैया देखा, थोड़ा बहुत धोए देवा चले। अच्छा, ई बतावा, साफ ना बनल का, ई का बतावा? अरे तो यार, हम साफ करे तो साफ बा। मतलब तू साफ करे, सबेरे रोज हमार मेहरारू आके साफ करती है, बतावा ता तू। तोहार मेहरारू ऐसे पछाड़ के चल देत है, ये दिखाई ना परत। का अच्छा, पानी भरे के होय ना, भर के लेके चल दे। चला छोड़ा जाए दा, थोड़ा बहुत चला था। वो ई बतावा, का है मन हम पैसवा ना दी नहीं का? अरे यार, पैसवा दे यार, साफ सफाई करबे कि न करबे? अरे, और कैसे साफ अरे, सफाई? चार मनई आवत हियाँ, नाले गंदात है क्यों पानी पे? तो का जरूरत क्या चार मनई पिए क्या? तू हमका पिए ना देता, दूसर क्यों का करे पिए? ना तो आज एक बता देता ही, अगर साफ सफाई करबे तो पानी भरे देब, ना, ना भरे देब। मतलब जबरदस्ती है, हाँ? जबरदस्ती ना है। तो ये नहाए को मन ना कहा तो गंधवा चल जात ही। ए, तो जिन नहा, ओमन का हुआ है? बढ़िया लैट्रिन में जौन बनवाए है, नहौनी, ओमन नहाए ले, ओमन का हुआ है? उहै बात अरे यार, ये जहाँ पानी में नहीं पियत ही, ओका साफ सुथरा रहा चाहिए। जानता है, अपनो दिमाग सोचा। हाँ, तो साफ सुथरा रहा चाहिए, साफ तो है, और कितना साफ रहे। अब यहाँ एकदम बढ़िया पक्का तो एकदम कुरवाए, टाइल्स बिछवाए ना अब दे। भाई बोलवाई ना, तोरे मेहरारू गंधवा की चली जात ही। अरे छोड़ा, वहीं पानी भर के जात ही तो वहीं। हाँ, तो फिर बता दे अपने घरे। हाँ, चला ठीक ना है। एको बाल्टी पानी भरे न दे। अरे, कई बाल्टी हम भरबे करी, कुल मिला है संझा भरे में। हाँ, तो समझा दे कि जब आवत यहाँ धोए कपड़ा लत्ता, तो एका साफ कर देवो करे। चला ठीक है। आई जौन बाल्टिया हमारे लग गया है, एका के दे पैसवा, एका जोड़ लेता है, जौन बाल्टिया उल्टिया यूज करता है। बाल्टिया उठा लग गया, धरिन तबा के यूज करता है। जा आज भर ले, हाँ, आज के बाद जान ले, दिखाई पड़े न ले, तो मार के भूसा कर दे। ठीक है, फिर दिखाई परब, हाँ, देखी कैसे भूसा कर देत है, बता। अगर या तो साफ सफाई रखी है, बता दे अपने मलकिन का। हाँ। ना तो जान ले आया जिन भरे। चला ठीक है, देखाई तोका। हाँ। चला। ले जा अपन बाल्टी साल्टी। बहुत नाटक कर हाँ, ले जा। बताई थी हम। ले जा अपन बाल्टा साल्टा, ये दिखा जी पर। चला हाँ यार, चल जब मन होए, ये गंधवा दे, ये गोड़ो हाथ धोए के मन न कहे। ये एक काम करी, बाल्टी साल्टी बहावा है, पता नहीं का का एमा धोए होइहैं, पता नहीं का का धोए होइहैं, ओका हम बाल्टी एका रखब हुआँ तो उनका न देब, फेंक देब, चले चाहे जौन हो जाए। लेकिन यार एक काम न करी, भैया तो हम बिगड़ दीन, लेकिन ई बतावा जौन पैसवा वैसवा मांगत रहे, उ सब कैसे कमवा हुए? ताव ताम तो बहुत जल्दी बाल्टी उल्टी हम कहे हम आए अटे, लेकिन अब का करा जाए? अब एक काम करी, भैया से चली कौनो बहाने से कह दी सिलेंडर खत्म है। हाँ, सिलेंडर के बताए कि चली पैसा ले ली, आ कह दे भैया गलती माफ करा, वो थोड़ा बहुत गलती होइ गए, थोड़ा आज हम लगाए उगाए लिए रहे, हमका मालूम ना रहन, एक मारे होइ गई गलती। चला एक पानी सानी बहावा, पहले उनकरे लगे जाई, बाल्टिया एक काम करी, लेहे जाई, नाहीं तो मांगिहे दोबारा, का करब? अरे छोटवार होके मेहरारू कहे, मेहरारू के चक्कर में हमसे आए यहाँ झगड़ा करे, का इतना मानत दानत रहे, मारे हमारे सब नाश कर देहन। आवे यार तो बताई इनका हम। तो कहो भैया, खड़ी हुआ बैठे दे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। ना उठा पहले। अरे बहुत बड़ी गलती होइ गई, जौन आपसे हम जबान लड़ाए लीन, जान ले हम बहुत बड़ी गलती हो गई। हुआ तू मेहरारू के चक्कर में भूल गया भाई, भाई अरे, तू बताया भाई, उठा, उठा। इतना सब चलत रहा था। यार, कुर्सी यहाँ पर बैठे, उठा, खड़ा हुआ। मतलब खटिया में ना बैठे नहीं, खटिया में, हम गोड़वानी बैठे हैं, तू मोड़वानी बैठ हुआ। अरे तब का भुआ, अरे मान ला हम बैठेंगे खटिया पे। हाँ, तो कुर्सी धरे ही यार। मतलब खटिया में ना बैठे देते। फिर यार वही बात, कुछ इज्जत पानी है कि नहीं? चला ठीक। छोट बड़े का है। नहीं, चला ठीक है। तू मेहरारू के चक्कर में खोपड़ी पे चढ़ लेता है। फिर भैया वह बात करा, कहाँ खोपड़ी पे चढ़ लीन, खटिए पे ना बैठे देता, खोपड़ी पे का बैठे देबे? ये बतावा। हाँ। ऐसा ही बेतबे लड़ा झगड़ा। हाँ। अब का काम है बतावा? अरे भैया, ज्यादा कुछ ना, थोड़ा काम रहन। जानते भैया, थोड़ा हमार मेहररुआ जानते चूल्हा बारे रही है। चूल्हा बारे रही कि लकड़ी बारे? अरे नाही, वह लकड़िए, मतलब चूल्हा में बारे तो तू तो कहता चूल्हा बारे। हाँ, तो वह थोड़ा जानता सिलेंडर खत्म रहन ना, तो वह सिलेंडरवा भरावे आए, ओ मतलब पैसा मांगे आए। अच्छा, मेहरारू कहे में अपना चलब्या? हाँ? पैसा तबे देब जब मेहरारू कहे में ना चलब्या तो। अरे तुहूँ भैया का बात करता है? फिर पैसा तो दे बिहान, फिर लड़े लाग्या। नाही, लड़ब बड़ब ना, बहुत बड़ी गलती हुई है, बताओ तो ही। अब दोबारा ऐसा गलती ना होए। हम खुदे बाल्टी उल्टी धाई दीन, जौन फेंके उके रहे, सब वहीं धाई चला आए। चला ठीक है, हम पैसा दे देब। हाँ। लेकिन केहू गारंटी है कि अब झगड़ा न करब्या? नहीं, एकदम फुल गारंटी है भैया। कभो कदार ज्यादा बोल देवा करी तो छोट भाई समझ के छोड़ देवा करा, भूल जावा करा। ना तो केहू बुला लिया, ओकरे सामने पैसा देब। अरे अब केका बोला ली, सिलेंडर खत्म है, दे द्या, एक काम करा, हमका वहीं ना बिहान नहकार दे मेहरारू कहें कि पैसा ना देहन भैया, तो का करब हम? अरे हमार तो आ बात क्या, मेहरारू कहाँ से आ गए, बताओ, हम पैसवा तोहका देब, लेकिन लेब ना, लेकिन मेहरारू कहें फिर बिहान फूल जावे, फिर झगड़ा लड़ाई शुरू हो जाए। वह बात करता है, फिर जब बतावत है दे देब तो। नाही दे दे, नाही बात करता ही हम, देहा के जिन देहा, छोटवार भाई है, इतना मयाई था। लेकिन मेहरारू कहे मा आई जाबे, तो भाई भाई में जान ला कि ऐसे एक एक अंगूर के बंटवारा कर लेबे। अरे नाही, ऐसा कुछ ना आया है, का फालतू में ऐसा सोचत हा तू भैया, फालतू में। अरे यार, ऐसे चलत है। अरे चलत है, तू बात छोड़ दे, चले वाली, अब वहीं की बात करा। हाँ, मेहरारू के चक्कर में जे आए भैया, जान लग बर्बाद हो गया। चला ठीक है भाई, पैसवा दे दिया। हाँ, पैसवा दे देता है, या आधार कार्ड, हाँ। वो एटीएम कार्ड या निकाल के गए भरा लिया। फिर वह बात करता, हमका ओकर नंबर वंबर थोड़को पता है। नंबर देता है, जा निकाल ले, जो 1000 निकाल ले, हाँ। चला ठीक है, ना? 1000 निकाल। आ, ओकरे बाद, ओ, कौनो तोहरे पास चेला वाला है? हाँ, अरे हमार भैया है ना। बुलावा ओका। चली भैया, पैसा वैसा दे, निकाले भी दे दीन है एटीएम कार्ड। हो, जौन सिलेंडर भरा के रखे, चाहे लगा दे हमारे। चुप रहता सारे, भैया के सामने फालतू में का बात करता है? सिलेंडर भरा ले है, तब वो पैसा नहीं देता है। नहीं भैया, झूठ बोलता है, दूसरे के सिलेंडर कहत होए। अरे यार, ए नहीं कहत है कि हम दूसरे का। का सारे कहत है, चुप रहो। फालतू में भैया से पैसा मांगत रहे, झूठ बोल के तुम्हें भाई बता दिया सिलेंडर भरा के। मांगा यार, पैसा मांगा, मांगा। अब का मांगा, का इतना जोर चिल्लाना, सुन तो लेहन। उनका सुना नहीं भाई, रहा है। सुना ना, अबे कहत है, कहो झूठ बोले काहे? भाई, भैया का भवा ना, सिलेंडरवा भरा रहन, एक ही खाली रहन, त हम कहे, "एको भरा के धइ ले, यही मारा।" चला ठीक है, को भरा जाए, मेहरारू दबाव डाए होए। अरे नहीं, ऐसे कौनो बात ना है, हम थोड़ा सोचे, हम कहे, "भैया पेंशन उंशन पावत है बढ़िया," हम कहे, "कुछ पैसा वैसे जाई लहाए ले, कुछ कामे दे।" अब मान ला एक सिलेंडर खाली रहन, एक वो इमरजेंसी में कब खत्म हो जात, का पता। नहीं, नहीं यार, तो झूठ बोल के ले ले हैं। का भैया, तोसी हम झूठ बोलब, तोका लागत है? अरे यार, वो का तो है जौन भराया सबेरवा। बैठ सारे, बोला जिन। जब कोनो बात समझ ना आओ तो का जरूरत रही बोले के? जान बोलबे ना। अरे थोड़ा जान थे आप, समझ ना दिमाग कम है का? दिमाग कम ना है, लेकिन समझ ना पाए ना कि हम तोसी पैसा मांगे आए सिलेंडर के झूठ बोल के। लेकिन झूठ ना बोले रहे, एकवा खाली रहा नहीं, एकवा भरा रहा। जाते हैं, पैसवा फिर निकलवावा जाते हैं। वो काहे? गैस भराइन ले है, आप का करबे? गैस कहाँ भराए भैया, वो तो एकवा सिलेंडरवा खाली ना है ना। यार, गैस के कहा, गैस के दे दी ना, अब हम ना जाने। फिर एटीएम से थोड़ा बहुत निकाल ले, खर्चा पानी का करे के है। ना, हम बाद में देब, वहीं ना देब। मतलब एटीएम, अच्छा, अबहीं तेका लेत जाई? नहीं, लग जावे तो जा फिर, लग जा। काहे? हम चलते ही फोन कर देब, निकालू ना पाउबे। अरे भैया, तू ऐसी बात करता है, मतलब फोन कर बिना हमारे एड्रेस का निकाल ना पाउबे। अच्छा भैया, अबे तक नंबरवा ना बताया, कि कोडवा का आवा है, बताए दिया। अबे तक तो कोडवा ना बताया। सब वही में कोडवा वोडवा लिखा है, लेकिन फोन कर देब, ना निकाल पाउबे, सब वही में अंदर लिखा है। अरे का मशीनिया रुक गया है का तोहरे फोन करे से? अब का जानता? मतलब इतनी बड़ी पावर यह तो है, एटीएम वाले के मतलब मना कर दे, मशीन बंद कर दे। तो हियाँ से जाबे, हम फोन कर देब। अच्छा, पैसा ना निकाल सकते। ले, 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 लेकिन ले, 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 फिर अब का बताई? अब जो झूठ बोल बोल यार पैसा लेबे तो का करी, झूठ बोल बोल पैसा लेता है। झूठ बोल ना, ई पता नहीं कहाँ से आई जो, कबे तो का बहिने आवे के रहा नी। का हम जानत रहे का तो गए होबे का तो, हम तो घर घूमत रहे, उसे चला आए। चला घूमत रहा, बैठ सारे नीचे बैठ, खटिया पे बैठ। ना, नीचे बैठ। मारा पूरा बेकार कर दिया। चला ले भैया, लाई ले फिर। नहीं, पैसा लेकर तो ईमानदारी से जैसे जितना कहा 10-20 हजार, हाँ। जितना फ्रॉड करता हमरे साथे, वो अच्छा ना है ना। एटीएम कार्ड हमारा दे दिया। अरे भैया, का करबे एटीएम कार्ड, तुहूँ बतावता, का करबे? नहीं, हमारा दे दिया बस, हम ना जाने। हमारा पूरा बेकार कर दिया, मांगे लागिन कि ना, ल्या। देबे का, मांगे लागिन का तो आया का? हमारे यहाँ भैया से झगड़ा करे रहे, हम कहे थोड़ा बहुत चली फुसलिया, पैसा वैसा लाई ली, तुहाँ आज बता देबे मुँह बना के। चला ठीक है भैया, चलता है, ठीक है ना? भैया, कहा थे जौन गड़िया वाली रहे हैं भैया, वो वाली गड़िया ना असल में किस्त पे लिए रहे हैं, कल 4000 किस्त दे के है, तो वही दे देता, थोड़ा बहुत पैसा जरूरी रहा। अरे यार, गड़िया था हाथ कर ले रहे, कहाँ से बतावा था किस्त पे ले रहे? तोहका सारे तुरंत बोलब जरूरी रहा था, सारे तोरे समझ में कुछ आवत, तोका समझे के चाही भैया, बगली बैठा है। तो हम देखबे ना बस का करी? यार, कैसे कैसे मनई यहाँ तू यार, नगदो गाड़ी लेता है, किस्तो मांगता है। अरे भैया, थोड़ा हमका कुछ पैसा लाई ली, एक आध कुछ पता ही ना रहा था, आज हर एक दइया बीचों में बोल देता। अब माँ तो सब यार हमका बेवकूफ समझे है का? ना, हाँ? थोड़ा भाई पे हुए रहा ना, तो हम कहे थोड़ा मिल जाए, हिक मारा ये का करी। अब ना जानत रहे, पागल राम आज पूरा ठीक है, बेकार कहाँ कर दिया। तो पी हुई रहे ना, इनसे पैसे और ले ले। अरे माँ भाई अटे कि का बाटे, पैसा मांगत ही भैया, सब चूतिया बनाए तो उन्हें दुई दाएं बोले, दुन्नो दाएं। अब ओमन आज पता रहन तो कहीं हमें पता रहन ही कि हम बहाना बताए गाड़ी के पैसा मांगत ही, ओमन 1000 2000 के बात रही, एमा 4000 लहावे जात रहे, हमारा पूरा बेकार कर दिया ना। हम का बेकार करे, तू मांगत है कि हम मांगत है? चला भैया फिर चलते हैं, अब तू पैसा वैसा देबे ना करबा, सब सुन ली ना यहाँ। अब का करी, अब जब तू सब सच्चाई जान लिहिन कितना फराड है, हम कस बेच खावे ऐसे। अरे भैया ना, ये नहीं सर। हमका का मारता? तुका बोलब जरूरी रहन उस समय। हमका का पता का बात करता, हमका सुनात है कि ना? सुनात ना है, मुंह बना के मारा। अरे तो यार, का थे मूसर डाले कनवा में सुनाए लागे। मूसर डाले हो, बाहर हो जाब। ई बताओ तै, हाँ। तोहका सुनान ना, कैसे कहे कि लोन पे ना लीना, किस्त पे ना लीना, तई तई सुना नहीं। तई तई सुनान सारे, उहे तई तई सुना के तुम्हारा पूरा बेकार कर दिया।